ई झुमका तोहरे कान के, दुश्मन बा हमरे जान के। जा झिनकू के बापा, जब मेरे कहा तो दादा की लाज लाग जाता है। भगा, यहाँ का करे आ गया है? मने तुम्हें खेत सींचे के रहा है, ट्रैक्टर के बोला लेता, खाद पानी इकट्ठा कर लेता है। कि मेहरारू के बीच में का करे है? झिनकू के बापा हो, जा रहे तो तुम्हें बिया खाए जरूरत नहीं है, ठीक है? हमरे सब खा लेवे, नहीं तो आ है मुस्कुल्ला मारा है। अरे हमार झिनकू क अम्मा, जवन सही रहा तवन बताए देहन दादा, एमे कवन बुराई कई देहन? अरे हमारे दादा, वो तो मर्द अच्छा लागल जो अपने पत्नी के बड़ाई करे, ओकर सुंदरता पे ध्यान दे, जाने हमारे झिनकू के बापा हो। अरे तब का बड़की जिज्जी, तू ऐसे थोड़ी ना है जवान, बड़कनू, बड़कनू तोहरे सेहत पर बड़ा ध्यान रखा ले जिज्जी, जानू कि नाई? सही कहत रे, देख नहीं है, तबे तो बड़की जिज्जी अबे 16 बरस के लागालिन। अरे दहिजरा पुता, मेहरारू के बीच में आए हैं, मेहरारू देखे बिना रह ना पात रहे, जा जल्दी खेत सींच और खेत तैयार करिया, बेरन तैयार हो जात बाटे। और दहिजरा पुता आइन मेहरारू, मेहरारू देखे के हमार मेहरारू कहूँ माटी ना हो जा, हाँ, सोन की आटा है। हो बाटा अम्मा, मने आज हंसी मजाक के एक दिन हुआ, आज परी माटी माटी, अब देख आज ना नहुआ देन ललका देखना के ना तो कहिया का, हाँ। अरे बड़कनू तो सोचो ना, बचबो नाई, तू बता देत हई। ऐसे हम ललकी हुई मटिया में ना, कनैया में घेराइब, खपलाती अल्लाह के डुबकी लगवाइब ना, कि बड़की दीदी, बड़की दीदी चीन नाई पइहे जाने बड़कनू, हाँ। अच्छा ठीक है, झिनकू क अम्मा जात है, पनिया भरे वाला बाटे और ट्रैक्टर को बुला के कनैया कराए दी, खाद उद डाल दी, तब ठीक बाटे, है। तब खाना ना खा के बैठाओ झिनकू क अम्मा हो, तोहरा सब खाना खा खाए आवा खेत में, ठीक है? और खेत तैयार बा, जान लियो। जाते भला भे नहीं के हैं, तू तो और अपना डांट खाबो, अपने माई डांट हमरे सबके खिवाई पे है, नहीं तोहरे जाती हमरो सब डांट खाइला। जाते हो झिनकू बप्पा की नहीं? अरे जात है हमारी झिनकू क अम्मा, का इतना भड़कत हो दादा, माई के बात सुन लिहू तो एकदम वही गऊ। माई के तो आदत है ऐसे बोले के, कट्ठावे से। भाग दहिजरा पूत, जो ऐसे जो जल्दी है, बकवास गढ़े बाटे। ये बड़की जीजी कुछ कहे परी दादा, यहाँ बताओ ई हाल है। मने धान बैठवाई परा बाटे, तोहरे कुछ देखात नहीं है जीजी, यहाँ कुछ भावत नहीं है जीजी, यहाँ हर बरिया कहत परा त गुस्सा लागत है जीजी, बताई देते हाँ नहीं त। अरे का गुस्सा लागत है घुघटाई, का गुस्सा लागत है बताइबे कि खाली गुस्सा लागत है, गुस्सा लागत है। अरे जीजी, गनवा नवा गौतू नाई दादा, मन साइन करा वैसे नीक नाई लागत है, जानू कि नाई? हाँ रे दादा, हम जाने दादा कवन गलती करे हन, जवन देखना ये हम मई मेरे कहती है, बाप रे बाप। चल ठीक बाटे, सुना दी लहरदार, लेकिन बूढ़ा के बुरा लाग जाई, लागे तो लागे, कवन बड़ी बात है। बाटू हमारे जीजी आधे दिन कुल माफ बाटे, चाहे गारी दे, चाहे घुआ गरियाओ, कौनो बात नाई है जीजी, कुल मब्बा ई माटी हम कुल मिल उल जाए, जाने कि नाई? माई ससुरे में नमवा कमाए अइली, माई ससुरे में नमवा कमाए अइली, कमाए अइली हो कमाए अइली, माई ससुरे में नमवा कमाए अइली। हमरे ई ससुर जी के तीने ही बेटवा, हमरे ही ससुर जी के तीने ही बेटवा, हमरे ससुर जी के तीने ही बेटवा, तीने हो बेटवा ही तीनों ही बेटवा, तीनों में झगड़ा कराय अइली, माई ससुरे में नमवा कमाय अइली, माई ससुरे में नमवा कमाय अइली। सास ससुर के कदरो न कइली, सास ससुर के कदरो न कइली, सासो ससुर के कदरो न कइली, कदरो न कइली, हाँ कदरो न कइली। ननदो के ससुर भेजाय अइनी, ननदो के ससुर पठाय अइनी, माई ससुरे में नमवा कमाय अइली, माई ससुरे में नमवा कमाय अइली। अरे हमारे दीदी, राम जाने, जाने भगवान कहते हमारे दीदी, ऐसे रियल में कह देबू ना, राम जाने बुढ़िया ऐसे करम। अरे राम हो, बुढ़िया ये बाटे भुलाई गए है ना। नहीं, नहीं, बोला, बोला, करे थे घुघटारा, बोलतू नहीं, काहे चुप है गो, काहे का तू बुढ़िया ही बाटे, देखात नहीं हो। आज पीला पीला पहने है ना, पियरकी हरियर खानी छदिया ढरम, हाँ, मैं सोचू ना कम। सॉरी बूढ़ा, सॉरी। हाँ? का कहा थे रे लोले लाल के नानी, हमरा सौरी परा बाटे, ये हमार ददई रे जा घुघटारो करियठा मच्छर मरवक बिटिया, मने हमरे सौरी परा होत, अरे ये हमार बपा, ये बुढ़ौती में सौरी परा होत भतार काटे, हाँ? मने देखात नहीं बाटे अखिया से, मोतिया बिन है जब का, हाँ? बिया उखाड़त है ई भतरा काटो नहीं के, हैं? लागत बा, लागत बा, सब जनी अपने मर्दन के पीछे खाली बौराई जहू बस और कुछ नहीं। अरे सासू अम्मा, का एकदम चिढ़ी जात दखिनहिया एक बात पे? जनबे करत हू, ज्यादा पढ़ी लिखी नाई बाटे, इंग्लिश इंग्लिश बोल नाई पावत, हिंदी हिंदी ढंग का है, तो सॉरी नाई कहत या सोरी कहत या, बूढ़ा गलती होइ गया, ठीक है? और ऐसन कौनो शब्द नाई बोलत या दादा, जवन मेर तू बूढ़ा सोच लिहू है। मने ये बुढ़ापे में तोहरे सॉरी परी, बूढ़ा तू ही सोच ले। अब बाटू हमारे जीजी, तू तो और नक्शा बिगाड़े हुए हैं। गावत रहो न जनी का चुप होइ गए हैं, गुस्सा लागत है हमरे। हाँ, हाँ, जुल्फैया, गोरहरका, तुहे तो खाली गौनैया, गौनैया सूझे बाटे। अरे, तुहू गाय दिया, ढंग दुआर भगवान दे हुआ तो। ठीक है बूढ़ा, जब ऐसन बात कहत हो तो जरूर गाइब अब ही जिद पे। अरे नदिया किनरवा मदार पाती, अरे नदिया किनरवा मदार पाती, कवन झगड़ा लगाइस भतार काटी, कवन झगड़ा लगाइस भतार काटी। अरे, ई कुल हम्मा जरावे के लिए गाना गावत या टहा कि बूढ़ा जरे, बूढ़ा जरे, बूढ़ा जल के सुलुक होइ जाए। लेकिन आज हम जरब ना, या छेदब, छेदब, हाड़ी बन गई, हाड़ी, हाँ। आज छेद, छेद नहीं, बेहोशी, बेहोशी न छवाए देन ना, तो कहू का बूढ़ा कहत रही। अब बाटू बूढ़ा चुपचाप मार के उखाड़ा फटाफट, चला धान बैठा, ठीक बाटे? तोहें धान खेत में छेदवाओ, जमन कहे तमन करू, ठीक है बूढ़ा? भैया बाबू लोग, हमार बिया उखाड़े वाला वीडियो कैसे लाग और गाना कैसन लाग? अच्छा लाग हुई तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करे हो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग?